बहिनी, आ गयो? हाँ, आ गए रे, माई बाबू खदेर देहेस, तै नाहीं बोल पाए। अरे बहिनी, हमसे नाहीं खदेरे ही। हाँ त के खदेरे बा? उनकर मन नाहीं कहत रही, राग में चली गई, एकऊ भैया उखिए। हे पापा, तू बहुत झूठ बोले लागा हा। एका कहा था, एका कहीं दू चार झापड़ बजाए के जाओ कर तब। इनका बुढ़ऊ के ना हमेशा टंगरी पिरियात रहत है। इनका मीजत मीजत ना हमार करिहाँ खुदे पिरियाई ले आगत है। पता न केतना थका रहत है खटिया बैठे बैठे। का भनभनात हऊ? उहै जवन रोज मिजावत रहत है, दिनौ दुपहरिया संझा, उ एक्को टाइम ना बाकी रहे। अब कहत ही है उठिन महारानी कि नाहीं? महारानी के जनतई बाटा, 10 बजे उठी अहिन, नहाई, धोई, मेकअप करी, झरी, बनी, तब कतौ लाली लिपस्टिक रही, तब कतौ खाना तैयार होत है। अबे खाना नाहीं बना बाटई है? नाहीं बना बाटई, उही टाठी बजावत घर में बैठी बे। तो कहाँ सब रहन चमकाए के जाए के रहत उनका जवन लाल लिपस्टिक लगाए लेत हैं। अब पता न कहाँ जाए के रहत है, उ घर रहत तबो सजी सवर गिर रहत है। दुनिया के मनई बाटिन मेहरारू जवन आई है, पहले खाना पीना बनाई लेई है, तब जवन है सजत हैं। अब ये बाटिन से पहले चमकाए लेई है, तब खाना बनाई है, खाना वो देखावत हैं। जवन खाना बढ़िया बढ़िया बनाए, अच्छा अच्छा। अब पता न देखावत ही होए, उ तैयार होई के। बुलाओ उनका, कहाँ बाटिन है? वही घर में बा। अरे कहाँ बाटी रे? अरे दखिनहिया सुनात नाई बे? हाँ। जनी काव करत बाटई है। ओइसे फेकरत रहा, नटाई तोरत रहा, आई जात है। का हुआ बुढ़ऊ के चलात है, नटाई फारत है? दोरहिया सोई के उठी हो का? खाई होई के। बूढ़ा ज्यादा जिन बोला कर चपड़ चपड़ जानू, तहार जुबान ज्यादा चलत है। अब खाना वाना मिले कि ना मिले, हाँ? खाना भाई बनाए ना आई है। बनाए ना आए बाटू, जरूरी रहत है लाल लिपस्टिक लगाए ले सब रहीन। ए बुढ़ाई दाई, पहले सोच ले, पतोहू के लाली लिपस्टिक निहारत है, इनका समझाइल नाई ने, इनका हम मोसो ने इनकर भरता कइ देबे एक आध दिने। अच्छा, काहे ना कहाई, पहले मनई नहाए धोए खाना तैयार करत है कि मेकअप लगावत है, लिपस्टिक लगावत है। मेकअप काहे ना करे? मेकअप अबई हम जवान है, अबई न करब त का बुढ़ाई दाई करब? देखत है बुढ़ाई दाई तू छुप के बैठी है, उ एक पौआ ले, ओका ना देखत हुआ। अरे त बने अरे। करा ना, कौनो दिक्कत नाई बाटे। और है, धई ले मुड़वा पे, संस्कार नाम की चीज नाई बाटे। आ जब तू लाली लिपस्टिक निहारत, हम का मुड़वे खोल दे? आग धई ले, लाज शरम घोर के त पी ले गई हूँ, माई बन गई हूँ। बुढ़िया, अरे मरे माई, बुढ़िया, अरे मोरो बचावा। रही ना, ना, मोह सोना तहर चटनी कह देब जानी, हाथ उठाई जिन हमरे ऊपर। ठीक बा? हम कहाँ पगली हाथ उठावत हई, हम तो तोका सहूर बतावत हई। हम पागल हई? अरे अच्छा, सहूर बतावत हई। जा, खाना बना के लेके आवा, खाई चुप मार के हम। खाना बनाई? हाँ। चला ठीक, बैठे रहा 12 बजे ले। किस 12 बजे ले? भूख लाग बाटे हमरे, अब वहीं बैठे रही 12 बजे ले हम। घरी रतिया अपना लागत है। दुनिया के मनई बुढ़ापा है, 10-11 बजे नाश्ता पानी करत हैं, और तू घरी रतिया दिन नस करे, तबई से फाई फाई करे लागत है। करे? 10 बज की बाटे है तो भूख न लागे? हाँ। अबई सुबेर है, के कहे 10 बज के बा? सबेर है ये, तोहका का बाटे? खाए लेबू, टंगरा फैले के सोबू, तोहका कवन चिंता बाटे ये? आई देख ले, इनका का समझ जाए, ना तनका हम घरे से निकाल देबे। तो ओइसे जब सोवत हो दोपहरिया, तो बूढ़ बुढ़ोपा जे देखी ते कहीं। खटिया में चलब बैठ के गोड़ मिजवावत हन, शरम ना आई। दुनिया के मनई खेत में तनी टाइम काम करे जात हन, काम तो उन्हन के नाई करता रे बुढ़वा। ए, कैसे बोल? हाँ? कैसे तू बोलत हऊ बहिनी, हमरे बुढ़ऊ के ऐसे बोलत हऊ, हाँ? हमारा सास रही है, ऐसे ना बोलत रही है। पहली बात हमार लाली लिपस्टिक निहार देस, हमार खोपड़ी गरम होई गई बे। खोपड़ी गरम होई, जा फ्रिज में डाल दे खोपड़ी। चल ठीक बाटे, या तो कसे हम 3 बजे खाना देब, तब सही रहबा। अब है कहा तही राम ना बेधे तहार। राम ना बेधिए, जौन भाई बुढ़ाई दे गोड़ में जो आता ना, हम हरदी माठा पीस के पिवाई दे। ये हमारे ना, हमारे बेटउआ जौन बाटे ना, उहे पगलवाए बाटे, इतना तना चीजुइया देख, पैसवा कौड़िया देख, कजुइया बदामिया देख के। इनका बउरवाए बा। तबाह के है, हाँ, इनका, घोड़ा खाए खाए बउरवाए गई यहीं। तो ने का खुआता है बुढ़िए? का खुआत ही? एक रोटी सोखाई दे देता, उहे बूढ़ बूढ़ हम दोनों परानी खाए के बैठी यही। तब अब भाई से मोटान हाथ गया है दोनों जने। अरे मोटान है, तू मोटवावत है, हुए हम पहले खाए रहे हैं, तब मोटान बाटी है। चला ठीक बाटे, अब 3 बजे खाना मिले, ठीक बा? 3 बजे मिले, तो ओका खेदवाए देवे, चली जाबू, वहीं दक्षिण में पड़ी रहबू। उ तो देखाए, के खेदवावत है? हाँ। हाँ, यही के नाते हमका लिया के ना गया रहा, जब पतोह देखे गया रहा, अपनो अकेले कूदा रहा धोती उठाए के। अरे तो तू देख ले, तू बड़ी सही लेके आओ, तू का? और का, जांच परख लेके आई था हम, ऐसे बोल बोलाए के। कौन कमी बा? हाँ, बताओ कौन कमी बा बुढ़िया? इहे ता, अम्मा बनी हूँ। कौन कमी बा? तोसे नहीं कही जानी, फैंचाइयो नहीं के। हमार, अच्छा देखा तो टेढ़ बा। अरे चुप रहा, तोही ना और मारे हो ना एकदम। हमका फैंचाइए बनाए से। तू सब एकदम। यहाँ ये काटे तू गाड़ी पोछत हा, ओई तहार बाप जौन बुढ़ाई गया बाटे, बुढ़ाई ना छठियाई गया बा, भा जैसे भेंसार मुर्गा कुकड़ू कूँ बोलाई लागत है, वैसे तहार बाप चिल्लाई लागत बा। अरे रानी, काहे इतना चिल्ला दिया हो तू? चिल्लाई ना है, ये काटू ना है क्या? हम इतना सुबेरे खाना पानी ना बनाई के दे पाउब उनका टुढ़ऊ के। टुढ़ऊ के? और का? खाना मांगतन का? और का, घरी रहती खाना के बनाई के दे पाए, हम ना दे पाउब। नाही, तू जानता हूँ, आराम से खाना बनाओ और टाइम से दो, 10-11 बजे खाथन बुढ़ापा। और का? हाँ। ना, दुनिया बुढ़ापा ना, अनाथ आश्रम में चला जात है, ना सड़के पे चला जात है, कटोरा लेके भीख मांगत है ना, एन्हन पता न कहिए जइहैं। अरे पगली, उनकर तो घर दुआर बाटे अपने। हाँ, घर दुआर बाटे, खेद देबे का एक दिन हो जाई अपने भाई रहिहैं। नहीं, नहीं, खेदे उदे के नहीं जानता हूँ, उनका एक रोटी दे दे कर, नून तेल लगाई जानता हूँ, खाई लेकर ही अपन से दोपहर में। हइये काटू, तेल केतना महंग होता, तोहका नहीं पता बा? का भन महंग बाटे तो? आई देख ले तेल निछान उनका रोटी पोइक दे देब, उहे सोलहनिया वाली ने पोइक दे देवा करब। हम उनका समझाए देबे, जितना हमार मेहरारू देता है, उतना तू खाए लेकर ना, बोला जिन करा ओका ज्यादा। हाँ, तब तो ठीक ही बाटे। का बा मम्मी, के चिल्लात हऊ? हउआ जौन बुढ़वा बुढ़िया बाटे, हमार करेजा खाए दिया रात में, रात की चिल्ला के। केस बाबा, कैसे बोलत हऊ बुढ़वा? काहे ना बोली? लागत बुढ़वा के लागत हूँ बैठत बैठत ना तोरो ओकर परछाई पड़ जा तोरे ऊपर। आज बाद जिन जाई। काहे न जाई, हम जाबे। तोरे जब भैया होए ना, तुहू बुढ़ाई जाबू ना, तुहू कैसे खदेर देंगे? अरे भैया जब होए तो हम अपने बेटवा खुदे परवरिश करब ना, खुदे। आज बाद तोका बुढ़वा के लगे ना जाए बे। काहे न जाब? नहीं, तोर हाथ गोड़ तोड़ देबे, ज्यादा जुबान जिन चला, हम तोर महतारी यही, ठीक बा? महतारी है। हाँ। ए बिटिया, तू चुप रहा, काहे महतारी से लड़त हऊ अपने? देखत हा, उही के लगे रहत रहत ना सिखाई दीन बा। जौन मम्मी कहे ने, उही आपन करा करा, ठीक है? हम ना मम्मी कहा सुनब। काहे के ना सुनबी? शांत रहो, चुप, नाहीं तो भाई ना मुँह से तार भरता कइ देबे। देख ले, मारत ही नहीं खातिर इनकर बात ना सुनती। सुनत हऊ? अगर अबकी कुछ बोले हो ना, उनकर लगे खाना पीने दिन दू, खदेर दू मार के तो बताई। खेदम ना हुई, ओकर भैया वाला में खेदम, जौन के सदिये बियाह में नाई भा बाटे, ने हाँ, हाँ, बसिकवा बा। खेद दू। और का? हाँ, मऊ भी गई इनसे, एक रोटी खात ना इनसे बनत बाटे कैसे हो? हाँ, बनत बाटे है, भागू ना जात बाटे है, बैठे बा बुढ़ा इधर गोड़ में जात हाथी गेस। हे मम्मी, ऐसे जिन बोला हो बाबा, हन बुढ़ऊ का बोला? अरे चुप रह ना, फेविकॉल मुँह चिपकाए देबई। चुप रहो तैं। आज हम अपने लगे खुदे तोका लिया रहब। हाँ, तू जा घर, तू सब घर में जा। हाँ, चल। दखिनहिया, हे दखिनहिया, बना खानवा रे। का हुआ, चिल्लात हा, सड़वन की नहीं होकड़त हा? खनवा बना कहत ही। अरे टुढ़ऊ, तोहरे रचु दिमाग बा हा, वही का बारे पानी खौलत बाटे, अगर ज्यादा भुखाई गयो तो कहा लाई पानी ऊपर डाल दे, मुँह ना फेंक दे छप से। बोले सहूर नाई बाटे, 1 घंटा होई उहाँ सब अबे तक पानी खौलत आई खाली। और का भाई, खाना वाना नाई बना बाटे, इतना जल्दी हम खाना ना बनाई पाउब, जाना, जा चुमार बैठे। बैठे, भूख लगा बाटे, ये खाना नाई बनाए बाटे नहीं, बस वही बाटे, मोबाइल चलावा, यही कुल करा। दुनिया के बुढ़ापा पतोहू से ना बतकही करो, लेकिन ई टुढ़वा के रचुल्ला शर्म ना धोए के पी ले गए, पतोहू से हरदम आगे पीछे ऐसे बोलत रही, सोचत रही, अहकत रहत हन बोले बदे। अहकत नाई बाटी, तोहार चेहरा हम नाई देखे चाहत ही है, बड़ी निक नाई बाटू है। तो के कहत बा देखे के? जिन देखा, कौन जरूरी अरे बाटे? भूख लगा यही है। खाना ना पाउबे, जब कहे 3 बजे मिले, 3 बजे मिले। अरे हम नाई सोचे रहे ऐसन मिल जाबू, हम तो सोचे रहे बियाह शादी करत है लड़के के, पतोहू है सेवा करे, लेकिन तू दुष्ट निकल गया हो। दुष्ट? बहुत पतोहू ऐसन रहथिन, हरहट रहथिन, चौक कमा रहथिन, लिदासा निकाल लेथिन, और एक एक पतोहू हन गाय गहिन है, जे गाय रहत न ओकर तब घर में कूचत हन, और हमरे के नाई रहे ना तो मार खेद दें। अरे खेद दे, तोहका से खेद दे, बच्चा हम रहाई ना जब घरे में। अच्छा, तू हमका खेदबा, ई हाथ लगा के देखावा, तब हम बताए दे का यही हम। तुरंत ही ना, तब चंडी वाला रूप पकड़ा ना, धक दे दनी दन दे दे। का भा? का, अरे अबे तक खाना बना ना यार, पानी खौलावत ही ए अबे। बुढ़िया, अपने बुढ़वा के काबू में रख, ठीक बा? मुहारा काहे के अलार्म देतन, हम पानी धरे ही खौलत बाटे, नाई त लाग ना दुनो जना के ऊपर डाई देबे। अच्छा, तू डाई देबू? और का? तोहर इतना मन बढ़ गई बा? भाग जा तो नन, काहे भाई आलम जाउन नहीं, उही आलम रहत नन। कहाँ रही भाई वाले में? काहे के ना रहबा? हम ना रहाई देबे। ना रहा देबू, तोहरे बाप घर है बनवाई के गहन है। आई है देख, हमरे बाप के ऊपर चढ़त बुढ़वा, ई देख लिया, बाप के ऊपर चढ़त जिन, नहीं त आई जाई ना, ओनहु से तोहका कुचवाई देबे हम। अरे ओ ससुर तोहन मनबढ़ केहे बाटेन, घोड़ा के सार ससुर के बियाह कराए देहे बाटे ना, तो ओका चुनी चढ़ाए देहे हन। का वो चुनी चढ़ाए है ना? हाँ, और का, कूचे होते ना, इने रहते तोहन ओका कूचे बाटू है। हाँ, कूची हमारा आदमी में चाहे कूची, चाहे ओका जवन करे, तोसी कौन मतलब बुढ़वा? हाँ। भाग जा, जितना जल्दी बा वही हाल में रहा। कहाँ जाई? तै जब भाग जाई, भाग जाई, हम सब। भाग जाए, रुक जाए, ऐसा ना मानबा तू। अब हम जाता लाठी लाए, तब वही का लाठी खुरस मानबा तू। अरे बच्चा, संस्कार नाम चीज ना, बुढ़ापा ऐसे से किया जात है। आई देख लिया, एकर कहा त बुढ़िया के अपने बुढ़वा के चुप मराओ, एकर ज्यादा जुबान चलत ना, त इसे मौसो ना भरता कह देबे। तहार टेप लगा बाटा, इहे बोलत हऊ, कांची की तरह जबान चलता है, कचर कचर। हम इतना सीधी सादी रहे हैं। सीधी साधी रहीन हो। अरे लड़ाकू बीमार रही होबू तू, पूरा गाँव जवन आए ना, हैरान रहो तोसे। हैरान तो रहबै कि हम 52 जिले के मालकिन रहे। हाँ, अरे मालकिन अहू है, बड़का। और का? मालिकाना जतावत अहू ना। रुक जा, ऐसे ना मन में बूढ़ो तई ज्यादा का बोधन करता, रुक जा, लाठी लाता, तब हुई कहीं हुरो के ना, थुर दे मोहने सोना। रुक जा। केस लाठी लावत बाटे है? हम का जानी? भाग जा, जा अपने भाई आलम जा, जाता है कि नहीं, ना तो मौसो भरता कह देब, जा। अरे, तो एकदम पगला गई बाटी है। जा, जा, जल्दी से जा। अरे राम हो। भाग जा, भाग। अरे बेरी बेरी मिल जाई धन दौलतिया, दोबारा ना मिली हो, दोबारा ना मिली। माई बाबू के सुरतिया दोबारा ना मिली, माई बाबू के चाचा, राम राम। राम राम। और कैसे बाटा? एकदम मजे में ही। एकदम मजे में रहे के चाही। और का, सब किने हम बियाह शादी कीने चले, हम लड़किया, बच्चा, पतोह, बिटिया, नात, नातिन परेशान रही। हम अपन खाए पिए मस्त, देखा गाना गावत ही बैठ के। उहै समझ नहीं आए पाए चाचा, हम कहे कि बियाहवा ना आए के हन। अरे हम सब कीन हैं, सब देख देख हम ना आए के है। देखत ही केहू के पतोह लतियावत बा, केहू के बेटवा मार खेदत बा, केहू वृद्धाश्रम परा हन। देखा तहा आजकल जमाना एकदम बिगड़ गई बा। तब जमाना खराब बा, त एमन जे कहे वो एकदम भोगत परेशान बा। परेशान हैं, अपने लड़के बच्चा से परेशान रहत हैं, कतहूँ पतोह मारे, कतहूँ बेटवा बिटिया से परेशान रही हैं। और देखत हो जौन साधु वाधु कितना मजे से भजन गावत परा हन, कौनो टेंशन ना है नी। एकदम मोह माया त्याग के एकदम राजा के जिंदगी जियत हन, कौनो मतलब ना रहत है। त हमहू नौकरी पे अपन फर्स्ट क्लास पैसा पावत है, खाए पिए मस्त है। एकदम सही बाटे, तोहरे मजे बाटे। त ऐसे रहे के चाहे, अगर जिंदगी में खुश रहे के बा तो। त काउ करी हम, बतावा? आए जैसे तोहार मन कहे, मन कहे तुहूँ बियाह हुआ कइले। नाही, कुल देख देख झाम साम ना, हमरो मन ना आए के हाथ में, हमरो मन बिचकोत है। नाही कइले, कइ के तब ओका देखा सही से तब अरे दिखाए। देखे हमरे बगलिए धाई पतो बुढ़ऊ खूनत रही, धाई खूनत रही। हाँ। का बताई, देखे के बाद करेजवा हिल गई हमार। बुढ़ाई जाए खूनत देहियन कर बन गई होए तब तो। ए का बताई, कहा तन देखा तहा भैया, ऐसे ही करत हिन, आई आई लेके चला आए, हमहू काउ करी, बड़ी परेशानी बाटे। का भैया? हाँ, और का हाल बा? ठीक बा। ठीक है चाही। कहा तही जानता है? हाँ। पतोहिए बड़ी दुष्ट निकल गई बाटे, ये मार खेद देहेस। कहल जा, जहाँ मन होई तहाँ चला जा, भीख ऊख मांगा, नाहीं तो अपने भाई वाले में चला जा। अब निकल के आई ही, आई है तोहरे लगे, अब का बताई, जान ला, ऐसन सोचे ना आए रहे हम। अरे, इतनी खराब तोहार पतोह निकल गई? अरे, बड़ी इतना हरहट बाटे ना, हम जानते ऐसन पूरी दुनिया में पतोह न होई है। बड़ी दुष्ट बाटे, इतने नालायक बाटे ने, कुछ पूछा जिन ओकरे विषय में। मारस उरस ना है? अरे, लाठी लेके दौड़ा रही, भाग ले, ना बोझ दे होते की। हाँ। भाग लेत गए बूढ़ा, बूढ़ा हुई है, जान लो बच गए, नाहीं तो का लाठी पड़त ना, कपार फाट जाता वहाँ से के। तो का हम पहले समझावत रहे, ये कुल झंझट जिन पर सारे के। अब देखा, बियाह की है, बेटवा भा, अब बेटवा के बियाह की है, बेटवा पतोह एक होई होई ही। अरे, वो तो ससुरवा एकदम गुलाम मेहरी के। रतिया में ससुरवा गोड़ दबाए, ओकर कपड़ा लत्ता धोए, ओकरे बाद खाना खियाई ससुर। वो तो वही कहीं काम पड़ा के ना है ना। तो कौन ऐसे हमरी ओर ये ना, हाँ। बूढ़ा के झोटवा पकड़ के, बूढ़ा एक लोटा पानी मांग, बूढ़ा के झोटवा पकड़ घिसरावत ले चली आवे, बतावत ना रहे तोहका। अब हम सब वही बतियाते ही रहे। अरे भाई, तू शादी ना किहे, जान लो, सही बात है। हम तो सोचे शादी कर लेबै, बुढ़ाई दाएं, बेटवा जवान है, पतोह आई है, सेवा सत्कार करिहे, लेकिन हन मारे हन, हमार जिंदगी नरक बनाए देहे बाटे हैं। तो का करबा फिर? अब का करी, कहाँ जाई, तोहरे लगे आई बाटे है। अब भाई रखा तो रखा, नाहीं जाई कतौ सिंगले फिंगले भीख ऊख मांगब दुनिया बूढ़ा बुढ़ऊ। यार, अब घरे के मनई है, भाई है, तोका हम भेजब भीख मांगे खातिर? वही सही कहत है, लेकिन अरे साला बेटवा नालायक, अगर बेटवा सही होते ना, पतोहू के हिम्मत नाहीं बाटे अइसन बोल दें। पहले से शासन लगाए नाहीं रहा, काहे ना तोहर बेटवा चूनी चढ़ाई? अरे सब शासन लगा रहा, उ साला मेहरारू आई ने तब से बिगड़ गया है। हाँ, वही बिगाड़े होए ओकर अरे ना। पूरा सिखाई देहे इसकी एकदम। मेहर बसा होई एकदम। ए ससुरवा कुछ पूछे जिन, दिन रात के साथ ही घर में घुसा रहे, दुष्ट है एकदम। कमाई समाई कतौ जाते नहीं है ने, खाना मांगे गए रहे तो एक लाठी बजाउ दिहे। खाना बतावा, अच्छा खाई लिए कि नहीं तू? हम सब टाइम से खाई लेई थे। अबे तक वो चूल्हा जराए हैं, आग खौलत बाटे, वो पानी खौलत बा। आज खेद देहेब ना। हाँ। अब भियान देखबा, उ सब रहीन खाई दुनू मिली बने बने, तोहरे ना, तोहरे जरन नाते उ 2 बजे बनवत रही हो खाना वाना। ई बात एकदम सही कहा रे, सब रहीन मैगी सैगी कौर खाए लेथिन उन्हन। तब भीतरे बने खाए लेत हो, तोहें पता ही नहीं चलत हो। अरे, जब पूछब का छनकत रहा रे, कहे मोबाइल बाजत है ये। हाँ। मोबाइल में वीडियो देखत रहा खाना बनावे वाला, चूतिया बनावत ही, लेकिन महक आए समझ में ना आए, बतावा तो है। अरे, महकत रहा ही होए का? तब? अरे, एकदम दुष्ट पतोह बाटइ है। अगर मोबाइल में बने त महकित हो रहू। खाना वाना बा कि ना? थोड़ा बहुत तेज भूख लाग बा हमरे। अब देखा, जौन बना रहा, सब खाए भी आए हैं, अब फिर से बनवाए के पड़े। बाटिन बूढ़ा, चलाई बनवाए, हमहू सब खाए हुए साथे नहीं। ठीक बा, जानता हूँ, चलो तू बनावा, अब खावा जाए, मतलब बहुत तगड़ा भूख लगा बा। और का, चला, चला, चूल्हा में चला, अब टाइम से बनवा ना, खियावा, भूखा नहीं तो तू खाए लू। हाँ, हम तो खाए यही दुनिया ने, चला बने खा, हम आवत ही। ठीक बा। नहीं तो बतियात रहे है, आ देखा, हम सब वही बतियात रहे, वही बतिया आइगा वही तुरंत ही। देखा था चाचा, एनहु के एक लड़किया, उहो बेचारा नालायक निकर गया, और एनहु से एक जिंदगी एकदम नरकई बाटे। कहाँ जाए बेचारे? हमरे हियाँ रही यार, के वैसे ना आए ना, अपन बनाई ही बूढ़ा, हम सब खाब। और का? त हम चली चाचा? चला, चला। ठीक, चलते हैं। तब बियाहवा करबा कि ना करबा? अरे, अब बियाह हुआ, देखा त ई हाल बाटे, बियाह हम करब? अब देख लिए। धाय खुची हमहू के, अब हमसे बर्दाश्त ना, हम सही होई ना पाऊ, हम जात ही। जात। बियाह शादी हमरे बस के ना है, हमहू चलते ही जोग रमाऊ बस। हाँ, चला जोगी बना। ए बिट्टी, सोई गई, उठ। ए! अरे भाई, के है? अरे फुआ, तू हो? हाँ। लागे फुआ। खुश रहा। माई बाबू कहाँ गए? अब तो मैं माई बाबू के पूछे लागू, और हाल चाल ठीक बा? हाँ, ठीक बा। पानी वानी पीबू, लेके आई? नाही, हम पी के आवत ही। अच्छा, पी के आवत हो। और घरे वाले ठीक है न? हाँ, घर वाले के हाल चाल मत पूछ, माई बाबू कहाँ गए, पहले ही बतावा। अरे हम का बताई तोका बुआ, हमरे मम्मी जौन है ने, खदेर दिहिन माई बाबू के। तार पापा कुछ ना कह पाएन? काव कहिए, पता न कहाँ उड़ के रहनो। बोला अपने महतरिया के। महतरिया बोलाई। हे मम्मी, हियाँ आवा, फुआ आइ बा। हे मम्मी। करे फिर पहुँच गए जहरी? हाँ, फिर पहुँच गई करियंडी। करिए बोलू, जौन जान अंग्रेजी में बनी है, टपा सपा फेंक दे, उधर चटकाई ले सो। जब ना तब बैग उठा के चली आई हैं। हाँ, चली, अब हमार घर आए हम अब ना। करे का करे क्या ही बताओ? हम? हाँ। हम अपने माई बाबू भी दिया यही। माई बाबू तोहरे ना, पता न कहाँ उन्हन चला गन बूढ़ो बुढ़िया। अच्छा, ज्यादा झूठ जिन बोला मम्मी। अरे खदेर दे उ उनका भाई, उनकरे वाले में, छोटका बाबू वाले में ना। तोका 70 नहीं समझाए, ज्यादा जुबान जिन चलाऊ हमसे। हाँ, मोटका भैंस को ज्यादा जिन बोलू ना, नटई धक चाप दे। तई हमार नटैया दबी ना, तोर मुड़िए धक मसक देब जानी। हम कोई मन ज्यादा जिन बोला मोटका भैंस को। अरे बड़ी वज्जर यहू देखा ता ये नैहरे में लगा चली आई है लिपस्टिक पिपिस्टिक, शर्म नाई लागत अपने भाई के देखावे आई है का? आवा हिल जा हमरे कनवा में। कनवा में नाई त शांत रहो, तोका 72 नाई समझाई त तोर जुबान ज्यादा चलत बा। सही में तू करिया हुए गोर रहीन। हाँ, करिया है ये। तोर बप्पो क्रीम उरीम लगबे नहीं करत, का करी? क्रीम लगाया गोर ना। क्रीम लगाउबो, कोइले माई क्रीम। हाँ, कोइले माई बनाओ जी ना, भाग जे, भाग जे हमारे घर से, भाग। का भागी, तोर पापा के घर ना होई। और क्या कर घर आए रे? और क्या कर घर आई? ये हमार घर आई, हमार राज चलत, जानी? हे, हे, फुआ जानत हो तू? ए खदेरे इन कहाँ बताई? जौन छोटका बाबा ना आई हन, जेकर बियाह ना भा ना, ओ ना इन खिए खदेरे हन बा। तो ओका त हम पैदा कइके बेकार कइ दिए। बेकार कइ दे, कोई एका पूरा सिखाए हन है। का बहिनी, आ जाओ? हाँ, आ गए रे, माई बाबू खदेर दे, हंसते नहीं बोल पाए। अरे बहिनी, हमसे ना खदेरे ही। हाथ के खदेरे बा? उनकर मन नाई कहत रही, राग चली गए, एकाऊ भैया उखिए। हे पापा, तू बहुत झूठ बोले लागा हा। एका कहा था, एका कहीं दू चार झापड़ बजाए के जाओ कर तब। अरे पागल, ये अगर दिमाग उमाग बा ना, तोर दिमाग खराब है का? हाँ, खराब है के बा। और बहिनी ठीक हो? नहीं, हम ठीक ना यही। जहरा खाल चाल जिन पूछा है, ये काटो इनका खेदा जाए उधर ही। यहाँ ये हमका बात सुनावत ही ने। हाँ, हाँ, घरे चली जा, तू जानता हो इतना जल्दी से। कोई ना घरे जाई। न जाबो? हाँ, तहार घर ना होई, तहार ठेका लेके ना बैठी गई हम। हैया काटो तू खड़ा है, दाई जरूर ना ते का खेता ना चटकाई लिया के, भाग जा। खेदाई? अउतई मन कच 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 गाजे लागिन, पानियो नहीं पूछी। तै चुप रहबी कि नहीं? तै चुप रहबी कि नहीं? तोका भाई मार गया रब हम। का मारा था? हम आउ जा बबाले में। बबाले में तोका जवाई देबे, तोका हम ना केवाड़ी में बंद कर, तोका हम खूनब। अच्छा फुआ घर नहीं जानते, जाई देखाए आई। नहीं, कोनो जरूर नहीं आवे, तै भाग जा, भाग, हियां से उठ। हे फुआ जिन जा। उठ जा। अट्टो पल्ला लगा जौन तीसरा दिन पहुंचो तो जाओ, और आज के बाद ना इधर आना जाना बंद बा जानू। ए, ए, बहिनी के रहा दे आज ना। हैया काटू, जब साहब हमका कोयला राखी बनाई देत बा जाना। रहबू कि ना रहबू, जाबू घरे? नाही, हम ना रहब। कहाँ जाबू? हम तो अरे कहाँ जहाँ जाई तो तोहसे कुछ मतलब का? चाहे जहाँ जा, अपने बाप महतारी के लिए आ जाई, जानी? शर्म करे तहर पाही ना है। अरे रुकती ना अपने फुआ, हम फिर हमारे रोके रुकते नहीं यहीं। हमरे रोके हैया काटे तू रोकत है, अगर रोकबा ना तो काम धके और खूनब। अच्छा ना रोकब रानी, हाँ, चला। जे रोक, भाग जा रे, भाग यहाँ से। रानी जा, राजा बनवता है। चली जाओ ना तो काम। चला घरे में, घरे में, चला घरे में। चाचा बाटा, ए चाचा, के देखात नाई ने। का बेटी? चाचा नमस्ते। खुश रहा। कब आऊ है? हम? हाँ। अबहीं त आए है। अबहीं के आऊ है? हाँ, हमार माई बाबू कहाँ हैं? घर में बाटेन। ओ, कोइली माई के समझ नाई आ रहा, हमरे माई बाबू के हियाँ ढकेल देहस लाइके। अरे मार खेदे रही है, रोत रोत आए नहीं है, कहन जाते भीख मांग खाब। हम कहे नाई भाई, हमरे हियाँ रहा तू जब तक बाटा, का करी? करेठा माई के समझ नाई आवत रहा कोइले। अरे बहुत हरहट तोर भौजी। हाँ, ऐसे देखाते रही मोट भैंसे। वो तो हरहट तोर भाइयो ऐसे निकल गए, नहीं कैम घुस चलत बा। हाँ, हमरे माई बाबू के बोलावा, कहाँ हैं? अंदरवा हैं। बोलावा। बोलाओ, बाबू के बोलाओ, आज ही खुदे। ये हाय। बाबू नमस्ते। जिया निके रहा बिटिया, कब आऊ है? माई नमस्ते। खुश रहा, निके रहा। हाँ, हम अबहिन का आए हैं। अबहीं का आई हो? हाँ। वहीं घर गए रहू का? हाँ, गए रहे। अरे कुकुरिये मिली रही कि नाई? मिली रही। अरे बिटिया, बड़ी विपत बाटा, यह मार के खेद देहब हम सभे के। हाँ, हम पूछे का खेदी का बा, और सब खाना हरदम मानत रहन, यही विधि हम खेद देहे। अरे अच्छा, तो दोस्त बाटा यू। तोहका पानियो ना पूछे वही ने? नहीं। अरे हमें पता, जब हमें से ना पूछे तो कहाँ से तोहका पूछ ली? बिटिया तू भले केहू चली आओ, जानता भैया, हम जवन जगह जमीन बाटे आपन, हम सारा अपने बिटिया के नाम लिख देबै। हम सारा जगह जमीन दे देबै, इनका से ना हम अघवाई देबै, ये जान ली है। हाँ, सही रहे, अगर इनके नाम कह देबै ना, उनके नाम कुछ न रहे, खाई का सारन तब। हाँ, खाई। तब वो घरा ओरा कुल लिख देबै हम। बिटिया तू बढ़िया केहू चली आऊ है। हाँ, ठीक बा। तो मारस ना तोहका ऊ? नहीं मारस ना, हम उनका खुदे मारे। हाँ। मारू है? और का? हाँ, तोहे से पैसा ही पाई ही। जानता हूँ, सुना, पानी उनी जिन पियावा। चला ही लगता तोहका जौन कागज वही घर में बा अटैची में, हाँ। निकलवा ले कागज, चला तोहका तहसील में लिख दे तोरे नाम। हाँ, चला। भाई, चला तो हाँ जानता है सथवा। हाँ, ठीक, चला। हाँ, चला। चला सर। और भैया के मोबाइल चलावत है? तो फिर मोबाइल ना चलाई क्या? ना चलाए, चलाए। और का हाल बा? और ठीक बा, का हो? और बतावा। एकदम ठीक है भैया। एकदम मजा बाटा? एकदम मजे में यार, वैसे हम कहे चले घूमे आई। चला बढ़िया करा। और बतावा का हाल चाल बा घरे ओरे के? घरे ओरे के हमरे एकदम चकाचक बा, लेकिन तोहरे घरे कुछ ठीक ना लागत है। ससुर, हमरे घरे सब ठीक बा, जानता कि नहीं आए? कुछ ना ठीक बा, ये देखे वो दिन में तोहरे माई बाबू तक किस रोवत रहन, काका के लगे बैठे रहे त। अरे राजू, तुम पगला या का घर घूमे, जानता हमको ये दीदो ना लागत, कहीं जाए थोड़ा घूमे आई ने। अरे राजू, ऐसे क्यों रोए? रोवत ना रहो भाई, अखी उखी में कुछ डाले रहा हूँ, आंसू उंसू गिरत रहा होए। नहीं यार, सही सही रोवत रहे। तू यार हमें प्रवचन सुनाउबे का, तोरे पास ज्यादा दिमाग बा का? ऐसा ना करे के चाहिए यार, तोका माई बाबू के साथ ही। का करे ही? आ, ये मार के खेद देत है। अरे फालतू जिन बोला, अगर हमारे मेहरारू को सुन ले ना तो आके कूटे। जा यार, इस जिन का रखा रहा है। हाँ, तो हमें राज सिखावे के। कैसे तू चिल्लाता ना टाई फाड़ के, ई कमना है, आई बैठा है। देखा, अपने बूढ़ा बूढ़ी के मार खेद देत है। बूढ़ा बूढ़ी के ताई कौन होते प्रवचन दई वाले हैं? अरे भौजी, तू चुप रहा, तू ना आई रही, थोड़ा शांत रहा, भाई जी से बात करते ही नहीं। शांत काहे के रही? नहीं तो कुछ ज्यादा जानकारी भी ना बतला। महाभारत ज्ञान है जिन प्रवचन हमरे घरे आके दिए जाना, हम महाभारत पहले से पैदा भई है, ठीक बा? देखे तोहरे बूढ़ा इतना तेज तेज रोवत रही हूँ। रोवत हो, ओकरे कला दुनिया न पाए, जाना। अच्छा, तोसे कम बाटी कला करे, बहुत कला कला बतावत ही। ए भाई, ए। चलाई, चलाई जाए, हियां से नाहीं ना मारब दो चार मुक्का, सही हो जाबा। अरे तोहरे के हर हट ना, पूरा गाँव में केहू ना आई हूँ, जितना हर हट बाटू तू। ए ससुर। कल बोला जे ना, तार मौसा ऐसे भरता कह देबे जाना। जैसे तुसे करता है ना, ऐसे तोहरे बाटेन दो लड़के। हाँ, हाँ, देखो, हमार ऐसे लड़के तोहरे साथे होना ना करी। हमार लड़के रह दिए ना, हमार लड़के हम देख लेबे। हाँ। ए, ए, तू अपने घर दुआर देखा, ठीक है, दूसरे घर जिन देखा, जानता है कि नहीं आए? हाँ, हम अपने घरे देखत ही। हाँ। जात है कि नहीं तैया? ठीक बा, हम जात ही। हाँ। चलो, भाग जाइए से। आए ससुर ज्यादा रानी। पूरे सस मुँह उठाए उठाए चला आई। ई तोहार महतारी बाप ना चाहे जवन करें गली गली रोई रोई। रानी तू टेंशन जिन ला, हमका सबके यहीं खदेड़ दे मार खिए से। अब के मुँह से दवाई दे दे मरिन जाइए। हाँ ठीक है, जा तू घर में जा। हाँ, न रहे पास न बजे बाँसुरी की। हाँ, हाँ, हम बाँस उसको कोट होट कटवाई देब अबकी। घरे जब से बुढ़वा बुढ़िया चला गए ना, बहुत मजा बाटइ है और सुखे में बाटी, एका जान ला। हाँ रानी, तू टेंशन जिन ले, बहुत सुख मिले तोहका। हाँ, बहिन, हाथ धरे कपड़ा पछार दिए ना। हाँ, ठीक, देख, झाड़ू ही सही लगावत ही। हाँ, सही लगावत है। हाँ, बताए रहू। हाँ, पूरे इतना से बाहर दे। हाँ, हाँ। और का? ज्यादा जिन उधर के झटका। अच्छा, जाए दे भाई, हाँ। अरे ससुर, एकदम मेहर गुलाम्मा ही बाटा है। एक कुर्सी लगाई बैठी बाटे, तू ससुर दुआर बाहर रहता है, हाँ? करे बुढ़वा, तब फिर चला आए तैं, मुँह उठाए के? हाँ, चला नहीं, तब का करी भैंसिया? ज्यादा जिन बोलो, जौन बाटू टमाटर रस ना और दाब देबे, चटनी हो जाबू। अरे, तोहका हम चटनी बनाए देबे, रंगिया जिन ज्यादा। हे बुढ़ऊ, अब की दाईं आई है, लागत जिंदा ना जाबा तू। हमार भाई आए हैं अब की साथे। तोर भाई का कर लेइहैं, इनकर पतोह बाटे ना, लड़के बच्चा हैं, तो का जानै? अरे का जाना क्या हो, खाए हैं बॉडी बना, मरही एक मुँह का ना बैठ ही जाबो। ए बाबू, ए, ज्यादा यार, ज्यादा जिन बोलता। तै तो ससुर चुप रहा, पागल सारे। अरे अब हाँ, तो ससुर तू चुप रहा, मैं तो हम चीन्हे ना बाबू है। ज्यादा बोला जिन, बता देत है, मेहरी गुलाम बना बाटा, मेहरी के बैठाए, अपनो झाड़ू लगाता, लाज शरम घोर पी ले गया। हमार, देखा, हमार मेहरारू, हमार गोड़ ओड़ मीजे, मूड़ ओड़ मीजे था, हम चाहो जौन कहीं हुई करब। हाँ, अरे ससुर एकदम हर बहि गया तू। हाँ। नालायक के तो ते पैदा न होते ना, तब सही रहा है। हे बुढ़ऊ, तू अपने मेहररुआ से गोड़वा ना मिजो, तो रात दिन खूब माई बैठी रहथिन। हाँ, तो वो मीजत है ना, वो तो ससुर तोहार मीजत है। हाँ, हमार मीजी चाहे हम उनकर मीजी, तोसे कौन मतलब बा? तोसे कौन मतलब? चाहे इनकर हमसे कौनो मतलब नहीं बा, हमें उठा चाबी दे, हम अटैची अपन निकालब। अटैची? हाँ, हमार कागज बाटे है, हम जाते तहसील अपने बेटी के नाम जौन है जगह जमीन कर। बाबा, तू आ गया, अब यहीं रहा तू ना। हाँ, रहब का, इनका से खेद देबे, बिटिया तू रहो हमरे साथे। हाँ, हमारा बिटिया तू सब बिगाड़ के एकदम व्यर्थ कइ दीने। हाँ, हाँ। व्यर्थ नाहीं, इनसे कहीं कागज दे दें। ऐसन करा ना, पेटी में जौन रखेन कागज, लाइके इनका दा, हम इनका लिए जात ही, कुल जितना जगह जमीन, खेत बारी, घर दुआर, कुल यहीं बिटिया के नाम सब कइ देब। तू सब यहीं भीख मांग मांग मजा करा, चाहे जहाँ मांगा, केहू मना ना करे, चाहे जौने रोडे पे मांगा। चाचा, तू ऐसे काहे बोलत हा? ऐसे नाहीं, हम कहत ही, हम लिखब, हमार जगह जमीन आई है, हम लिख देबे सारा। ई जवन घर दुआर बाटे, सब लिख देब हम, हम पूरा बिटिया के नाम कर देब, हमार बिटिया यहीं रहे, दमादे के भी बोला लेबे। तो भीख मांग, भीख। ए बहनी, त ज्यादा जिन बोल, ठीक है? नहीं तो तू बोलबा, तू बोलबा सारे, तोहका हम कहा नहीं गाड़ देबे है खाली। अरे बाबू, गुस्सा जिला न, तहार नाक हम काट देबे के जानत रहा है। ए, काटा के नटइये धक दाब दे। नटइये दाब नहीं है, का दाब दे, ला नटइये की चाबी। कत्तइन देबै के चाबी? हे, अखिए निकाल गोली खेले लागब। समझू? अखे तू गोली निकालबू, तार हम नटुए ऐसे देख दाब देबै ना, मरिन जाबू। अब हाँ दाब देबू, देख ले, देख ले इनका। हे, जवान। हे, मम्मी। समझ ना तै चुप रह, बिटिया, तोहका त कसम से, बुढ़िया, बुढ़वा ना, तोहका पता न का दिन में घोर के माठा पियाई दीने है ना। अच्छा, ई बताओ, बिना कागज खोल जाए उहाँ नमवा? हो जाए, ऑनलाइन निकाल लिया जाए ना। चला, हाँ, बस, बस, जात बिना मतलब कागज हेरत है ये। हाँ। चला, ऑनलाइन निकाल के जाए, चला। देखे कैसे जा, देखे चला। कैसे जाए, जैसे जाए, जाए। हम आओ, फिर आओ तो पीछे, पीछे है। ए बाबा, हम आओ चलब। खेतवा के नंबरनवा जानत है ना, वही हिसाब हो जाए, ठीक है? अच्छा, इनकर आधार कार्डवा कहाँ बा? आधार कार्ड हम धरे कहाँ कर रही, चला। अरे, हमरे नमवा से ना पूरा लिस्ट ही निकल जाए, हाँ। खतौन निकल जाए कि नहीं? पूरा निकल जाए, पूरा। बाबू, अगर हमार दिमाग खराब हो तो हर हाथ अब्बे काट देबे, इनके जानत रहा है। अरे ससुर, काटा तू, काटा, बताए तो का हम। फिंगर सिंगर लगू ना पाए। हम काट देब। बहनी, त चुप रहू। हैया काटू ना, तू ना जानता, आधार कार्डो धरे ना, आधार कार्डो के नंबरवा जानत हो बुढ़वा तब। अरे जानत है ना, हथवा का काट रहा हम ना, तो कहाँ पर उठवा लगाई ही? अरे उठवा ना लागे ससुर, ना तो तबो लिख देई है। ठीक चला, हम तोर पीछे पीछे ना बताया तू। पीछे आई है ये। हाँ। अब चला, चला भाई, चल जा, लिख जाए। हे बाबा, हम चाचा सही में लिख देई हैं। अबे तोहें झूठ लागत बा, इतना इनका मारे सताए हो बे, ना लिख देई ही। चाचा, अब इनका सेवा पानी करब, खेत बारी जिन, एक जिंदा जहरी लिखे के। एका देखा, पहले समझावा अपने के। माई बाबू बात मान ला, जाना? हाँ। सेवा पानी कई जना जगह जवन ई चोटकली दे देही तब लेबा, नून से तू चाटब हम अरे दुनू जवन जन। 10 बीघा खेत बा ना, पूरे एकरे नाम कइ दे बिटिया के हम अपने। नाहीं बाबू, तार सेवा पानी कुल करब ना। तो भरोसा ना यहाँ ही है, नागिन बाबा। कटाऊ के। बाबू, हम तहार पतोह हुए, नागिन ओगिन ना हो, जौन डस लेबे, ऐसन जिन के हम तहार सेवा पानी कुल करब और टाइम से तोहका ना 5-6 बजे खाना रोज पहुँचाई देब नहीं करब। बाबू, एकर भरोसा जिन कर करियंडी माई के। ज्यादा जिन बोला दीदी, ऐसन काहे कहत हुआ? अरे, ऐसन का कहत हुआ, और का? तो ऐसे रंग बदलत है गिरगिटन नहीं। चाचा चाचा। हो, समझावा इनका यार। केका समझाई? बाबुन के। उनका त ना समझाई पाऊ। नहीं चाचा, तोहार भाई हन मान जइहें, तू मनाए दे, हम बहुत सेवा पानी इनकर करब, कबहूँ शिकायत ना सुने के मिले। तू पहिले सबसे गलती माना, कब ऐसन काम कबहूँ न करब। बाबू, हमसे गलती होइ गई, तोहरे गोड़े गिरता ही, हमका माफ कइ दे। हे बाबा, हे, हाँ? माफ अब जिन करा, इनकर नाम पूरा लिखवाए दे, ऐसा भीख ही मांगी तब चले, हम करे लगे। करे तो हमार बिटिया की काऊ गई है। अरे हमार नातिन सही कहा, नातिन हमार सही कहत बाटे है। हाँ, ये काटू खड़ा है, गोड़े ना गिर पे आवत है, हाँ, बाबू के मनावत है। रानी जान तो हमरे समझ में नहीं आवत कुछ, अब नहीं जानता हो? गोड़े गिरे, नहीं गोड़े। हाँ, नहीं गिर गया ससुर। नहीं गोड़े गिर जे। हमरे गोड़े ना बाबू, गोड़े गिर के माँ। बाबू। बाबू आई हमका माफ कइ दे, हम बहुत सेवा पानी करब। चल उठ जा, उठ जा, उठ, अच्छा मान तो जा, मान जा। ठीक बात है, अब तोहरे कहे जान ला मानत ही है, इन्हें समझा लेकिन। समझा दे, सेवा पानी कराई। जैसे कहिए चाचा, हम वैसे रहब। अब देखा, इनका सबके खूब सेवा करा, इनका सब समय से खाना पानी दे, नहवावा धोवावा। हाँ। अगर ना करबू, अगर अबकी बिगड़ गएन, तो मनही न कुल लिख देही यही बिटिया के नाम, ई आए ही राज करे, तो सब जाके भीख मांगबा। और का? नहीं। 4 साल जिंगवइया बाटी है, तू सब खियाई दे, दो रोटी खात बाटी है, उहो पहाड़ भवे इनके और का, अब 100 साल ना जी, 2-4 साल मेहमान हैं। बजारे जाए के बर बेसानी लाओ, बाबू के ना दूधे में खौलाए खौलाए देब, हाँ, जाना, बाबू, और जिंगई। बाबू के अबकी एक जाने तालाब खोदवा दे, वही में अपन नहा करी ही। हाँ, स्विमिंग पूल बनवा दे। तालाब जिन खोदाओ, हम्मे खातिर ठीक बाटे है, हम्मे खातिर दो रोटी दे समय से, हम वही खातिर बर बेसानी ना खाबे। ओकर दिमाग लागत बा, वही तालाब खोदाई, हम डूब गए, मर गए। चाचा, तू तो कहता है, इनका नहवा हुआ करे। अच्छा, नल नान दुआरे। हाँ, ये काटे तोरे बुद्धि ना आवे, पानी अगर ठंडी आ जाए, बल्कि गरम कइके ना बाबू के नहवाई जाए, हाँ, जाने ठंडी उंडी ना लागे। अरे, तू रहा, तू नहवाए, हम नहवाए ले, सिर्फ खनवा जवन बाटे, पनिया वो पूछ लू बस। अरे, हम टाइम से देब माई बाबू, अब टेंशन जिन ला। अब बेटी चला, तोहको पानी उनी दे दे, पी ले। ठीक भैया, जना आई गया, जानता ना है, तेना ना एकदम जान ले, एकदम दुष्ट है ना। ई करेठी पनिया ना पूछे। काहे दीदी हमका करेठी कहा तो देखत कि ना देखे रहू, हाँ? हाँ, पनिया ना पूछू। चला पानी दे, छेना मंगाओ, तो जा बाजार छेना ओना ले आए। चला बाबू, चला घर में बैठे। अबले चल, का वो का बनवत रहे, अबले बनवत रहे। अरे तू हमार बिटिया का दुश्मन हऊ? आवा। चाचा चला, चाचा चला। आवा।